बड़की जिज्जी, गोड़ धरित है। खुश रहो ललका बहिनी, खुश रहो। बड़की जिज्जी, गोड़ धरित है। अरे दुलहिन जिज्जी, बहुत झकास लइके आयो, माने परी। खुश रहो दखिनहा बहिनी, खुश रहो। अरे तहार पतोहू है। भौजी नमस्ते। अरे बच्चा, दुलहिन तुसे नमस्ते करथिन, आशीर्वाद दियो। खुश रहो। अरे बड़की जिज्जी, ई पतोह कहाँ से लइके आयु जिज्जी? अरे ललका बहिनी, स्विट्जरलैंड से लइके आयन है। अरे माता जी, स्विट्जरलैंड होता है वो। अरे हाँ, अच्छा नाई पढ़े लिखे ही, नाई समझ पाइत है। तो झिनकू क बप्पा एक दिन बतावत रहे, अउ का बोलत है, उ झिनकुआ बतुआत रहा, तो वह बतावत रहा बच्चा, नाई समझ पाइत उतना। अरे जिज्जी, ई तो मान लिया परी, बहुत नीक पतोह लेके आयु जिज्जी, बहुत सुंदर देखत हो, कपड़ा उपड़ा केतना मस्त पहिरे है। ऐसे हमरो सब सोचा जात है पहिरा जाए, लेकिन का करा जाए जिज्जी, नसीबे नाई है। अरे दखिनहा बहिनी, नाई जान्यो, हमार ई जौन उज्जरकी पतोह बाटे, ई गई रही लॉकडाउन क्वीन से मिलके आई है। बतावत ही रही झिनकू कहिया, तब झिनकू हम्मे बतावत रहे बहिनी। ओहो माता जी, वो लंदन क्वीन होता है। अरे बच्चा, नाई जान पाइत है, हम बहुत खुश हई बच्चा, इतना खुशी के मारे हम कुल भुलाई जाइत है। हे जिज्जी हे, अरे हमरहू पयो के कह दियो जिज्जी, इंग्लिशिया दुलहिन सिखाई दिए, तो हमहू सीखी, दखिनहा सीखे और तुहू सीख लियो जिज्जी। हमरहू सब बोला जाए भर्रा भर्रा इंग्लिश। अरे जिज्जी, हमरे सबके तो उम्र बीत गए, लेकिन ऐसन कुल कपड़ा नाई पहिरे नसीब बा। बाबूजी बोले, नैहरे में भैया लोग बोले, ससुरे आवा गए तो बुलबुल के पापा नाई पहिरे देतिन जिज्जी, बड़ी शौक लागत है। ना हुआ तो एक दिन लाओ दुलहिन के कपड़ा, हमरहू सब पहिरा जाए। अरे हमार बहिनी, काऊ बताई, यतनी दूर, यतनी दूर स्टेशन पर जब उतरेन है हमार बहिनी, ठीक है, तब हम तो भिसिया गएन, स्टेशनवे नाई पाई। अरे हमार बहिनी, काऊ कही, पूरब दाई रहा और जब आवे लागेन तो वो पछू दाई होई गए। बहिनी, हम भुलाई गएन, वही महिया एक जनी कहौ रही, का बोलत है, बहिनी जी, तब उ नहीं लइके आई, हमें बहिरे किही। बहिनी, हम ऐसे भिसिया गएन। अरे बहिनी, काऊ बताई, यही बैगवा में इनके कपड़ा पूरा ठूसो ठूस भरा है। इनके बाप बहिनी इतना कपड़ा दिहिन है, इतना कपड़ा दिहिन है कि राम दे बैगे में उंगरी नहीं धसी। इतना कपड़ा है यमहा, जैसे पूरा ईंट पाथर भरा है बहिनी, कपड़वा कचरी कचरी। अच्छा हे जिज्जी, तब दुलहिनिया के भी दिन कपड़वा भी दिन, बाकी सामानवा कब देहैं? अरे बहिनी, काऊ बताई, सामनवा मनवा जानो कहिन बाटे कि 3-4 दिन में भेज देबे। कुल बड़ी सामान है, हमरे झिनकू क बप्पा कहत है, रहई दियो, हम्मे तो कुछू नाई चाही। तब एक दिन घंटा हे बाबा ऐसे कौरा तापत रहे दुआरवा पर हमरे, तब वही बोले लागे, कहिन मने काहे नाई चाही, काहे नाई चाही? वही ससुर देहैं तो अपने बिटिया दमादे के देहैं, तुहैं काऊ देहैं? तू तो भले कहा हमें कुछ नहीं चाहिए, नहीं चाहिए, तू चुपाई मारे रहो। ससुर का के दियत बाटे, सब अपने बिटिया दमादे के दियत बाटे। तो नाहक तो बिचो में कूदा है। अरे जिज्जी, गाँव में औरो मनई औते है। और बहिनी, ज्यादा काऊ बताई, दुलहिनिया तो कपड़वा ढंग से नाई पहिरे है जिज्जी। राम दे बड़िन बेइज्जती होई, इहे होई उज्जर उज्जर दुलहिन। और नीक कहिया होत ना, गोड़वा देखाए मोरी अम्मा, पेटवा देखाए, कुल देखात है एकर। अरे हमार बहिनी, काऊ बताई, उ तो झिनकुआ के लागे, वका इहाँ नहीं नीक लागी, तब अब का करी बहिनी? बताओ, हमरे बस मा रहा कौनो चीज? पढ़ाएन लिखाएन, पाल पोस के बड़ा किहन, हो गए दादा विदेश में बियाह कइ लिहिन। अब बताओ का करी हम बहिनी? अब जवन नीक बेकारी हैं, तवन सूर्यमन हैं, धीरे धीरे आपन लुगा उगा पहिरे कहिया सिखाई दिया बहिनी हो। अरे जिज्जी, हमरे पयो तो लुगवे पहिरत पहिरत आधा जिंदगी बीत गए, आधा तिसरी में तिसरी बचा है, जान लियो। तो आपन पतुआ लोग आमे कायदे में रहे जिज्जी, लुगा उगा कौनो जरूरी नाई है। हे मम्मी, हे भौजी बहुत नीक लागत ही। हाँ बच्ची, हाँ, भौजी तहार नीक हइये हैं। मम्मी, भौजी मेर के कपड़वा हमहू पहिरब। अरे तहार दादा मार डरिहैं मार, जानियो, भौजी मेर के कपड़ा पहिरबो, वहाँ पयो चली जात, अपने यहाँ नाई चली बहिनी हो। सलोनी के भौजी मेर के कपड़ा पहिरिन, त हम सलोनी के मार देब, हाँ। ए मोरी मैया, ई कालिया महाराज के देखो, ई कालिया के देखो, इनका तो और लम्बी चौड़ी बतकही है कालिया महाराज के। काहे हम सलोनी कपड़ा ऐसे ना पहिरे दिया वहाँ? सलोनी फ्रॉक पहिरे, सूट पहिरे, सलवार पहिरे। चुप जा, चुप जा, अब बहुत मारा बही लागे। जानू, हे, हे, हरदम लगा दिया घर में, जा घरे से। आप लोग का भाषा बहुत अच्छा लगता है। Will you teach me? अरे जाओ दुलहिन, कब्बो नाई चिढ़ावा जाई, जिंदगी बीत गए हमरे पयाव कहिया। तीनों जनी का बहुत गाढ़ी मित्रता है, बिल्कुल घनिष्ठ है दुलहिन। हाँ, केहू केहू के महा चीट नाई करत दुलहिन, उ चाहे बड़की जिज्जी हुए, चाहे ललका जिज्जी हुए, चाहे हम हुई। सॉरी चाची जी, मैं टीच बोल रही थी। अरे मोरी अम्मा, ई का बोलत है बड़की जिज्जी, हमरे तो समझवा में नाई आवत है। अम्मा, चिंता ना करो, मुँह बाई के कुल सुर के लिए थे। अरे कलुआ, का सुर के लिए थे रे? विदेशी भौजी के कुल बतिया। अरे ये मोरी मैया, जाओ, जाओ कल्लू भैया, जाओ। तार थोरे दुखन नाई कालिया कालिया नाव परा है। बड़की जिज्जी, चिंता ना करो, दुलहिन कहिया कुछ आपन भाषा हमरे सिखावा जाई और कुछ दुलहिन का भाषा सिखा जाई हमरे पयाव जिज्जी। हमरहू पयाव चला जाई अजारे बजारे आपन स्वामिंग वामिंग कर रहे। अरे आंटी जी, स्वामिंग नहीं, शॉपिंग होता है। अरे बहिनी, बच्चा, कुछ कुछ हमरहू सब पकड़े लागेन, धुना तो पकड़े ही लागेन, भले नहीं सब दवा पकड़ पावा जाता, लेकिन उहाँ अब गचपटे में पड़ गए तो पकड़ ही लिया जाई। हाँ, हाँ, बड़की जिज्जी देखो, का बात है, शब्दवा तो नहीं पकड़ पावा जा, लेकिन धुना पकड़ लिया जात है ओकर। ए बहिनी, धीरे धीरे कुल सीख जावा जाई, काहे टेंशन लियत बाटेउ? दुलहिन हई नाई, सिखइहैं हमरे पयो कहिया। अच्छा चलो, चलो ललका बहिनी, दखिनहा बहिनी, चलो सब चलो घरे चलो, घरे चलो, परछा ओरछा जाए भाई दुलहिन कहिया, तनी दूरी से आई हैं, थकी वकी हैं, कुछ आराम आराम करें। चलो जिज्जी, चलो, चलो बड़की जिज्जी। भैया बहिनी बाबू नमस्कार, प्रणाम, धन्यवाद आप सबका पूरा वीडियो देखे के लिए। और एकर नेक्स्ट भाग आई कल, आप हमरे सबके वीडियो के इंतजार करो, एकरे लिए बहुत बहुत धन्यवाद।